बेसरऊ आए बा से गोबर काढ़ लेत हा। सारे साँड़ बेसर चल रही है, लेकिन तोहरे सामने हो गया। मार, मार, अरे, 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 मार, हे भाई, मार, ये है। और हो, कैसे लिहे? का लिहे हो? अरे मजवा। ई का हो? कैसे बीती? अरे सारे साफ साफ बताइबे कैसे बीती, का मजा लिहे, का हो? ते सारे का समझ नहीं ना आवत बा हमरे। 14 तारीख के जौन रहा है, का रहा? खिचड़ी? अरे सारी, तो ऐसे कहो ना, कैसे मजा लिहे खिचड़ी के, कैसे बीता तोहार खिचड़िया? उहे कहत है राजू। बेइज्जती करवा देबे चार मनई के सामने, कैसे लिहा? खिचड़ी उचड़ी बनी रही कि ना? अरे कुल तो ठीक रहा, खिचड़ी तो बीती, लेकिन वही खिचड़ी में अगर एक ठी खटाई होत, चूसे मजा आई होत। चूसे मजा आई होत। यहाँ कहाँ जात है सन पाता? अरे बैठ, बैठ, कहाँ जात है सन? हम आउब दे दे। का दे दे? जाने बैठा है यार। जैसे देखा, बहुत दूर से मंगवाए ही। दे सारे के लिए सारे तहूँ बैठ जूत बाटे। अब फाट गया बाबू। हमरा पादत चड्ढी हमार फाट गया था। कौनो ई एकर दवाई कौनो ना मिलत बा। हम दे दी? हाँ, का है? रात के मिला हमसे। राती के? हाँ, 9 बजे के बाद जब सब मने खाई नमुक जात है। 9 बजे के बाद? हाँ, चाहे जा 3 बजे तक। अरे, 9 बजे के बाद कैसे बुलावत है तू? अरे, तुरंत गैस निकला लागे रहा धड़ाधड़। और का? सरऊ आया आज बस मार डार सरऊ, आलू खोदे आ रहा सार चोर। मारा भगा निखर गया तो है। वहाँ से न चिल्लाया अब। आ हो गया सरऊ, आज बस गोबर काढ़ लेता है। सारे साँड़ बेशक चल रही है, लेकिन तोहरे सामने हो गया ना। No, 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 no. मार, मार, अरे, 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 कक्का, कक्का, मार, ये है। अरे, कक्का। मारा सरऊ फूट गया बे, हिला। हो, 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 हो। का है? का, अरे, कक्का? सरवा यार है, आलू हमरे में खा यार। वो हरिया अरे, कहाँ बैठो तो, लाइक, गरमात है राजू नहीं के? हटा राजू, हटा। हो, हो। सरऊ, आवा। ना, नहीं, नहीं। ना, ना। अरे, मार देबे राजू, खोपड़ी फूट जाए ओकर। अरे राजू, भलबे से फूट गए। नहीं, इतना कक्का, ई का लटकाए और का है हो? ई तो राजू हमार फैशन है, लेकिन तुम्हारे संग का हमरे टिकलिया करत है। अरे, हम कहे कक्का है ना, देखी आलू उलू खिएंगे यार, तो गरमा गया राजू। आलू के नाव न लिहे, जो कहा एक आलू देबै ना हम, एक आलू ताई तब हम उनका फोरे रहे राजू। खोद इतना होए। हटा हम जाई। अच्छा का बतावा, खिचड़िया कैसे तोहर बीती? अरे गरम गरम रहा कि ना? खिचड़िया? हाँ, हाँ, हाँ। बैठ, बैठ। हाँ, हाँ। बैठ, बैठ, बैठ। अरे खिचड़िया दिना गरम गरम रहा कि ना? अच्छा, गरम त इतना रहे ना, हाँ। इतना गरम रहे, हाँ। वही गरमाने सारे चला गए सारी में एक जनी के। हाँ। अरे नहा, नहा रहे कि ना वही? राजू नहा के बात छोड़ा। हाँ। वही दिन हम का कही, अब जाए दे। राजू चूरा ढूंढी जहाँ मिलत बा लाई। राजू एक दिन मतलब दतुइन न करब तबो चली। बिना दतुइन धई के चाभे। तब तो नहाना ना हो गया। नहाए कब अगली खिचड़ी को वही नहावे राजू, हपा सिनाए। खाए हुए रहे ना दुई दिन, हपा सिना लइके लेड़ जाए एकदम खाए, अब पूरा साथ ढोंढ़ा निखर गया एकदम। अरे जबान दाना खाबे, निकर जाइबे करे। लेकिन बच्ची एक बात है। हाँ। जब सरियम गए ने, हाँ। बड़ा सुकून मिले। ये कहीं हो गया का? का होई गे? अरे हमका मतलब वही कह दिया है। नाही, नाही, वही मतलब साफ सुथरा होई, मतलब एकदम बड़ा शांति मिले हमके। हे, कहाँ है भगवान? लेकिन एक बात है। हाँ। सरियम तो गए, लेकिन जेकरे सरियम हला रहन है, हाँ। मौके पर देखेस तब। हाँ। लेकिन मारिस ना। सही रहा हुए उ। हमार छोड़ा, तुन्हे बच्ची बताओ, का अइसन बीता खिचड़ी? अरे, हमार गरमे गरमे और लसे लसे बीता। लसे लसे? और लसे लसे मतलब धई के ढूढ़ी खाए, ढूढ़ा खाए, और जौन ढड़वा होत है, ढड़वा खाए। ओकर तो हम देखे अच्छा है। हाँ, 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 बस, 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 बस। लपर लपर। लपर लपर वाला। और खटाइए ना पाए। बिना खटाई कौन? अरे बच्ची, हमरा संग समय रहा ना। हाँ। बिना 10-10 खटाई जब तक न सारी चुहुक बहाई दी हर बाहर न, तब तक सार कौनो खिचड़िया ही नहीं है। नहा के देखा। खटाई में है, खिचड़ी बिना खटाई में चूसे मजा आवत होई। हे चलाउआ कहाँ लिया है हे? अरे वो का बताई कि जात रहा, हम कहे बुलाए ली। अच्छे। हाँ, वो कहा देखे तो बड़ा चूसे में मजा आया है रतिया के। रुक बच्ची। का चुआवत रहा था हमें? का करी राजू, बूढ़ पुरनिया मनई जनते हैं। अरे बूढ़ पुरनिया मनई ठीक, नहा भाई ले होता, तनी साफ सुथरा होई होता। लड़की खान पहिरे है, हिलावत है। का लखा थे यार राजू? हम्मे बहिन मरे के ना, जिए के बा, ठीक है? अच्छा। नहाए नहाए रोज जौन शरीर के बनी वो काट दी, चेक। हल्का होइ जाबे, जौन 10 किलो खइने, 8 किलो खइ जाबे एक हफ्ता में। नहाए से? और का बच्ची, एक महीने में एक बार नहाए के चाही बस। हाँ। हाँ, फूलत फूलत चला जाबे गोबड़ौले। को? हाँ। देखा, जानत बा लड़के। तब चैला चैला था कि नहीं? हाँ यार, एक दरी यार सारे तोने बताया ना यार, केस्टा होत रहा, गया देख चला आया तोहरे। नाही गना रे, ठंडी बहुत पड़त रहा, यही नाते गए ना है। गा हो दिखाए, मोबाइलियो में रिकॉर्ड करे हो। अरे गना रहे। गना रहे, लेकिन ये मुली में भेजे रहे। ये देखा, ये फुटी खींचे लड़की के, मस्ती बा। अरे, ये हमें पूछत ना रही। तो का? हाँ। अरे, कहा तो कहाँ गएन कक्का? का के हमें पूछत है तू रे? अरे, कुछ नहीं, हम कहे कक्का मोबाइल ना चलाते, नंबर मांगत रही। तो दई दे होते। जा राजू, हम कहे कक्का मोबाइल ना चलाते, हमार लेबे ना केस। यार, मतलब, मोबाइल अब भैया, हम आलू बेच के हम मोबाइल खरीदबे। अगले खिचड़ी का बाय उ? हाँ। काहे बा? अगले खिचड़ी काहे? जियत रहबे अगर। एक, दो, चार, पाँच, आठ। 8 महीने बाद? जियत रहबे, देखे के पइबे। नाही, इसने कहा जीबे। जीबा? हाँ। तब चली? हे। चला, चल गया। अबहिन ढोड़िए के महकिए गई ना बा। ये नहाने ना है भाई। गन्हात बा। छिनका तुनका थे नहीं है, चल दई, कक्का तब। जा, तुमने कौनो जुगाड़ में है हमरे ख्याल से। तू रखावा अपन आलू सालू और का कहीं। हाँ, आलू तो रखाई राजू, मनई साँड़ गोरू छुट्टू हैं, चरे चरे। ए सारे मनई काहे खाए राजू? अब मनवक ना हो तो नो चरा थिन। चल बे। हाँ। हाँ। अच्छा, हमार बैठे बता। ले, जात रहे खेले का कहूँ? जात रहे हम खेले, जात रहे हम कहे, आलू ये नहीं मसे ले लिए, गरमा तू आवत है दूसरे के हमरे संग देवा आलू। पता नहीं कहाँ से आइ गए राजू। देखा ही। आलू ये ना भूजे के मिले।